मैंने जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई, जब दिल्ली मैं गया तो वो इटली चली गई। मैंने सोचा कि जान दे दूं बिजली की तार से, जब तार को छुआ तो बिजली चली गई। कल्लू भइया, घरे इन्वर्टर नाई लाग है का? अरे समझावन काका, कबो सुने हयो कि इन्वर्टर से केहू के जान चली गए? हाँ, हमार। है मर्दे। यकीन नाई करबो कल्लू, जब हम तोहरे अस रहेन, तोहरे नई नई काकी जब आई तो गर्मी बहुत लागे, कहिन इन्वर्टर लगवाए दियो, हम कहेन व्यवस्था ढील है। चली गई यार, हम्मे दूसर बियाह करे के परा। हम जान के बात करित है, मेहरारू के नाई। अरे जनवो से ज्यादा वहके मानत रहेन हम, उहै तो हमार जान रही। तुहू यार एकदम ठरकिन हो का? सुनित है भइया, हम्मे ठरकी कहत है का? मने देखत हो, बार वार जब पाकि गए तब रंगाए घूमत हो। अरे अबहीं उमिरिये काव है हमार, 55 चलत है, 55। अरे रंगे न रहेउ तो मोछियो रंगे होतेउ तो पतउ न चलतइ। 65 साल के हयो, 55 बतावत हो। अरे नाही यार, 55 है 55, उमिर है 55 के, दिल है बचपन के। अगर 55 के हो तो 60 साल पेंशन काहे पावत हो? उ तो 5 साल से पाइत है। तो होइ गयो ना 60 और 5, 65 साल के। ए, हमार मारो गोली, आपन बताओ, कहाँ चली गई दिल्ली फुलगेनमा? कल्हियाँ तो देखेन है। अरे समझावन काका, वे घरहीं हई तो दिल्ली जानो। 8-8 दिन दर्शन नाई मिलत है उनके, घर से बहरवै नाई निकरत ही वे, दिल्ली से दूर लागत ही यार। ये इश्क का भूत है बेटा। कौनो मेर छोड़ावो यहका। ई बिना जूता लात खाए ना छूटी। जैसे आटे को पीसने से कभी मैदा नहीं हुआ, जैसे आटे को पीसने से कभी मैदा नहीं हुआ, कल्लू को कोई उंगली छुआ दे, ऐसा माई का लाल धरती पर आज तक कोई पैदा नहीं हुआ। अबहीं कल्हियाँ दखिनहिया मारिस लोटाए लोटाए। वह महतारी हुए, उनके सात खून माफ है। और के उंगली छुआए हुए तो बताओ, छुआए हुइहैं तो जब पंजा छुआए हुइहैं पंजा, हम उंगली के बात करित है। कल्लू, वाकई में ते बड़े दमदार है यार। अबकी ते लड़ जा परधानी। फुलगेना से लड़े से फुर्सतै नाहीं मिलत है, परधानी का लड़बै। ख्वाहिश तो रहा हमरो बहुत परधान बनै का, लेकिन का करी, फुलगेनवा मानी नाई। उ कही कि परधान होइ जाबो तो तुहे समय मिली नाई, हम्मे समय काउ देबो तू। अरे मनाई लिया जाई वोका। होली और दिवाली तो मनाई नाई पउते, वहका मनाई पइबो तोहरे सब। मनावा जाई भइया, हुए चाहे जवन, अबकी तै परधान बनबे। भगवान कसम खा के कहता हूँ समझावन काका, जिस दिन मैं प्रधान बनूंगा, कुछ लोग तो गाँव छोड़ के भाग जाएंगे। के सब यार? अरे वही लोग जे कहत हैं, हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं। तोरे अगवा सभे पानी कम चाय हैं। कुछ लोगे तो सोच सोच मर जइहैं, कहिहैं हाय बाप, कलुआ प्रधान होइ गए। अरे कुछ लोग तो रहते हैं दूसरे के मामला में टांग अड़ावे के लिए। हम तो कहित है भगवान का तीन टांग दिए के रहा मनइन का, दुई ठू चले के लिए, एक ठू दूसरे के मामला में अड़ावे के लिए। सही कहत हो, बहुत जने दूसरे के मामला में टांग अड़ावा करत हैं। भगवान कसम बता रहे हैं समझावन काका, जिस दिन मैं प्रधान बनूंगा, कुछ जने गाँव छोड़ के भाग जाएंगे डर के मारे। और का, रग रग में तो बदमाशी भरा है तोरे। आज के इतना गुस्सा में कहियो नाई देखेन है तोका। सच में बता रहा हूँ समझावन काका, मेरा दिल और बैंक अकाउंट दोनों साफ है। बात तो हमार जनते हो एकदम साफ रहत है। फुलगेना के हर चीज से दिल उठ गवा सिवाय हमरे फोन के। धोखेबाजी और दगाबाजी का अवार्ड मिले ना तो दुनिया हेराई जाई इनके पाछे। तोहार इश्क कल्लू काल भी चर्चे में रहा, आज भी चर्चे में है। गलत कहत हो, उल्टा कहत हो। अरे इश्क के चक्कर में ना हम काल भी कर्जे में रहेन, आज भी कर्जे में हन। तोर बहुत बड़ी तकलीफ है, ऐसे नाई खत्म होई। कहा काउ चाहत हो, यहीं से कूद के आपन जान दइ दी का? वह पे से कूदे तोका खरोच नाई आई, जान काउ जाई तोर। अरे होली वोली आवत है, तनी शांत रह, कवन पता होलिये मा काम बन जाए तुअर। होली मा, होली मा चली गोली। मम्मिया हमरे पहिलवै कहिस, अब की होली मा अगर दारू शराब पी के नाली नरदहा मा लोटेव, तो तुहका बिना रंगे से लाल करब हम। इहे करही के चाही, जतना जने दारू शराब पिए वाले हैं, इहे करे उनके साथे। मने तू भाटा भरे खायो दादा, और दारू शराब पियत हो। हम नाई पिए रहेन समझावन काका। अरे ऊ 90 दिनवा गोझिया मा भांग मिलाए के खवाए दिहे रहा ससुरा। हम का जानी वह में भांग मिलाए है। वह से तो तनी भर गलीमत रहा, खाली मनइवा एक मनई दुई देखाए और पूरा दुनियावा गोल गोल नाचे। बस थोड़े देर बाद पहुँचा ढुरकुलिया, बस ऊ लिहे रहा ठंडा के बोतल और ठंडा मा मिलाए रहा दारू और हम वका ठंडा समझ के पी गयन। तब काम गड़बड़ान। गलती हमार तनिको नाई रही समझावन काका, जवन कुछ भय ऊ गलती से भय, भूल से भय। हुए चाहे जवन भैया, जैसे कौआ केतनौ नहाए बगुला नाई होई, वैसे तू केतनौ सफाई दई दियो, सबके नजर में रहबो कलुए। बतावो, इनका तो और समझावे के चाही, ये और पानी दियत है हम्मे। अब हम जाइत है कूदब बिसुही नदी में, यहाँ हमको कोई बचाने वाला नहीं है। अरे जब कूदे क है तो बचावे वालन का काहे अगुअरत हो? तू चाहत हो समझावन काका कि हम मर जाई का? तै हे बवाली, हम चली आपन काम करी। ई 20 के नोट केकर गिरा है? कहाँ गिरा है? हमार हुए, हमार। वस कहित कि 20 रुपया दे दियो तो अब्बे दियतेउ ना, कहतेउ कि जहर खाए के रुपया नाई है हमरे। अब लौटेव है और चौंकेव है तो एकर मतलब धरे हो। 10 रुपया दियो, नाई काम गड़बड़ाए दियब तोहार। तै तो जात रहे बिसुही नदी में कूदे। बे मम्मी हमरे जात हई कुंभ नहाए, और वे तैयार हुअत हई, तो जनते है उनके सबके 5 मिनट 1 घंटा के हुअत है। तो हम कहेन चली तब तक कहूँ टाइमिये पास कीन जाए, तो यहाँ आवत देखेन तुहका, तो हम आपन जाला माला फैलायन, और तू बाझ गयो हमरे जाल में, होई गवा न टाइम पास। हाँ, टाइम पास तो बड़ी बढ़िया भई। तो लावो 10 रुपया निकारो। ऊ काहे? अरे टाइम पास करावे के नाते। हम 2 रुपया ना दी, तू 10 मा परा हो। तो हमहू जाइत है काकी से बताई दियब कि केहू से बतुआत रहे वीडियो कॉल में। हमहू बताई दियब तोहरे भैया रहे, कुछु नहीं कहिहैं यार। हम कहि दियब कौनो बिटिहनी रही तब। तब तो संझा के खानो न नसीब हुई हम्मे। तब निकारो 10। सही बताइत है भैया, 65 साल उमिर होई गवा, लेकिन काकी तुअर अबहिउ सक्का करत ही हमरे पर। बहुत खुशनसीब हौ तू, अपने आप का बूढ़ न समझो, अगर यह मेरवा मामिला है तो। सही कहे भैया। सही का अचार नाई डरिहैं कल्लू, लावो निकारो 10। हले भैया, तोसे भगवानै बचावे। अब ते चाहे मर और चाहे धस, कबो देखे ना अइहैं समझावन काका। हाय के बाझ गयन हम यार। अब जाओ, काकी अगुअरत होइहैं। वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें आप सब। और हाँ, अगर वीडियो अच्छा लाग हुए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूला जाए। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें।